बर्तन दइ गई है, मेहरुआ की का बताई। बताओ, सबके हियाँ परा तो हम तमाम अनाज देहन, तमाम गेहूँ देहन, तमाम जगह चाउर देहन, तमाम जगह आटा देहन। और बताओ, हमरे घर मा परा तो सब स्टील के बर्तन दइ गई हैं, हम सब कहूँ फूले के बर्तन लइके गए हैं। और बताओ, देख ही तो लियो, जो जो कोई मोटरी दइ गवा, सबकी मोटरी तौले हन और सबकी मोटरी कम निकरी है, कोई के मोटरी नहीं पूरा निकरी है। तबहू देखो, जो कोई देखो, वो कोई कहत कि तुम्हरे कौन कमी है, अतना बढ़िया तुम्हार घर बना है, अतना कमात है तुम्हरे घर मा सब, अतना घर दुआर है, तबहू तुम परेशान हो। अरे देहे अपनी बिटिया कइहाँ तो का करे, कोई नहीं दीन तो। बताओ, हमरे घर मा तमाम भरा है तो का कहूँ हम लुटाए देई इधर उधर सब, हैं? बहुत मेहनत किहे हन तब जाए के यहाँ अतना सब कुछ बनाए पाए हन। देखे वालन केरी नजरन मा का है, बहुत है तुम्हरे, बहुत है तो चली लुटाए देई चले, माचिस लगा फूंक देई चले। देखो, आजकल कोई केरे बिहाय में यहाँ दे वाला नहीं होती है। आजकल दे दियो जी का, कोई लौट के देई न लौटाए कइहाँ, और मुँह फुलाए लिए अलग से नहीं कहो। हम तो चाहे जी के बियाहे काजे जाई, चाहे लड़का के होए, चाहे बिटिया के होए, चाहे जत्ता गरीब बिटिया के बियाह होए, अतना सामान लइके जाई थे, अतना सामान लइके जाई थे कि कुछ कहे के नहीं। सोचित है कि बिटिया के बियाह परा है तो लइके जइबे, सब कुछ देबे, अच्छा लागी, काल हमरे परी तो हमरे सब कोई देई। लेकिन नाही, खाली लिये के जानत है आदमी, दिए के नहीं जानत है। जब दिए के होत है तब हाथ बटोर लेते हैं, जब लिए के होई तो कहो लाओ हाथ फैला के ले लिए कि हाँ लाओ, जत्ते लाओ ओत्ते कम है, जत्ते लाओ ओत्ते कम है। वैसे जाना करो कि जो कोई देती है तो लेहन खातिन देती है कि आज हमका दे दे तो काले हमका कहूँ होई तो मिली, एह खातिन तो देती है, फेंके खातिन थोड़े देते हैं। यहाँ तक के जिकी जिकी शादी में गए हन, उकी उकी शादी में यहाँ साड़ी बगल ले गए नहीं गए हन। और बढ़िया अच्छी साड़ी, बनारसी सिल्क की साड़ी ले गए हन, 1000, 2-2 हजार केरी। ये थोड़े की उल्टा सीधे 150 रुपए के उठाए ले चले जाई। लेकिन आज जब हमरे हियाँ दिए के परा है, तो आदमी देखो कि तनका दइगा है कि तनके बर्तन तो मनई बारो दे के खरीद लेती है, तसला, टब, बल्टी, लोटा, ये तो बारो दे के मिल जाते हैं सब। हमका तो लागत है ये स्टील के बर्तन बारह दे के खरीद लिहिन है अपने अपने दुआरे सब, उन्हें लायक दे गई हैं, वो पैसा बचिगा उनका। यह से कहत है कि आज हम देख के समझ गए हैं कि कहूँ नेवता हकारी जाए, चुप्पे दे दिए 10-50 रुपए और लौट आवे। हाँ? बताओ, हम सबके हियाँ जाइत रहा तो बढ़िया भर भर कट्टी लेके जाइत रहा, सिरमिंट वाली सिल्के कट्टी लेके जाइत रहा मोटरी, कि हाँ यार मोटरी ले चलो, तनिक अच्छी नहीं लागत है। और हमरे खियाँ लेके आए हैं सब, देखो तो मालूम देती है कि कोई देखी तो यहाँ कही कि या मोटरी आई है इनके हियाँ, बस या के दुई जनी लेके आई है बस ही, बाकी कोई लेबे नहीं कीन है। अब सिला जो कोई दे दे नेवता और जाइब, अब सिला कुछ लइके न जाइब, का कि कुछ लइके जाई, लइके हमहू 2-3 किलो मोटरी लइके जाइबे, तब पता चली उनका। देख लियो, सबके हियाँ अत्ते बर्तन लइके गए हैं और हम आज देख रहे हैं तो हमार मूड खराब होइ गए है बर्तन देख के। यहाँ सबके हियाँ फूले के बर्तन देहे न, कोई खियाँ स्टील तांबे पीतल के नहीं लइके गए हैं, बढ़िया फूले के, रसील फूले के लइके गए हैं। और हमरे हियाँ देखो कितना लइके आई हैं। हाँ? ओ हाँ, बताओ, एक जनन खियाँ शादी रहे तो हम बढ़िया साड़ी लेके गए रहन, और वही हमरे खियाँ आई हैं तो कुछ लाइन का नहीं आई, झूर झार चली आई और बढ़िया टिकावन दे दे हैं, बस चली गई। और शादी ब्याहन में आदमी कतना साड़ी वाड़ी ले जाती है, साड़ी ले जाती है, साड़ी के साथे चूड़ी, बिंदी, क्रीम, पाउडर, पूरा सिंगार की सामान, सब रंग, बिछिया, सब कुछ लेके जाती है। और बताओ, हमरे में यहाँ कोई लेबे नहीं कीन है कुछ, जबकि इतना सबके हियाँ हम देहे हैं तबहू। जब कोई इतना सब कहूँ दे या जब कोई लइके नाई तो के चिंता ना होई, हैं? देख देख के यहाँ हमार दिमाग खराब होइ गए हैं। और हम वहाँ कोई करे जाइत रहा तो कलेवनक सामान हुआ तो अलग से सब लइके जाइत रहा है। थरिया, शीशा, कंघा, रुमाल, गरी ग्वाला, तेल, साबुन, शैम्पू, टिकुली, सब कुछ लइके जाइत रहा है दिए। कलेवनो खवाई और सब सामानो दे, ऊपर से कलेवनो रुपयो 200-400 दे। तबहू बताओ, हमरे खियाँ कोई नहीं लइके आवा है तो गुस्सा ना लागे? हम तो यह सोच के देहे रहन सबके हियाँ कि जतने जनन खियाँ देबे, जतने ज्यादा सामान देब, उतने ज्यादा सामान इकट्ठा होइ जाई। कल का हमरे बिटिया के बियाह होई तो हमका लिए के न पड़ी, तमाम सामान टरकन सामान होइ जाई टरकन। और हियाँ देखो दे गई हैं, टरक को कहा है, अगर पिकअप भर सामान होइ जाए, यह बड़ी बात है। आज के जमाने में खाली लिए वाला सब कोई है, दिए वाला कोई नहीं है। बताओ, यह सोच के देहे रहन कि तमाम बर्तन आई, लेकिन हियाँ तो कुछ वैबे नहीं कीन है। अब हमका घरहन से मोटरी मिला के दिए के परी और हमका नए और बर्तन सब फूले के खरीद के दिए के परी। गुड़धुआ क्या वो बल्टी लोटा होती है, तसला होती है, ई सब दिए के परी है, बटुआ लोटिया सब हमका दिए के परी है। और हम सबके हियाँ देहे हैं ना, हमरे हियाँ कोई नहीं दीन है। अब आज से हमहू के सबक मिल गवा है, अब हमहू जी के हियाँ जइबे, ओके हियाँ कुछ न लइके जइबे, जितना जो कोई देगा है, उसे कम देबे, देखी कोई का करे। वही तो एक जनी दई गई है बोरिया में गेहूं, तो चलो, ई तो खैर बोरिया भर गेहूं दई गई है, लेकिन ई मोहड़ी खोल द्या है, इके अंदर अत्ता घुन बिलबिलात है, अत्ता मामा होइगा है कि कुछ कहा नहीं, सब गेहूं घुन एक भीतर खा लिहिस है और महा खराब खराब दई दिहिन है। एक जनी दाली दई गई है, तो आधी बोरिया दाली नहीं है, वो जब मोहड़ी देखो सब नीचे उल्टी, तनिक दाल दिखाते है ऊपर। अब हम तो यह करबै, अब हमहू जितना हमरे दई गई, वह तना देबै सबके हियाँ, कोई खिया न देब कुछ। अम्मा उतराओ, जल्दी उतराओ, बहुत थक गए हैं, हमार खोपड़ी पिराए लागे है। बताओ, जब से गाँव बाहर बनवा लेहन घर, तब से इधर आवे के मन नहीं करते है, जल्दी इतनी दूर है। और बताओ, आज बियाह परा है तो आए हैं इतना सामान सब लेके, तीन चार ठौरी पाँच साड़ी हैं और गिफ्ट ऊपर धरा, बाल्टी हाथ में लेहन, मार खोपड़ी गरुआए गई है, जल्दी उतारो अम्मा। तनी देखी उया का का लइस है, मार कहत है हम गरुआन जाइत है। अरे अम्मा जल्दी उतराओ, कही तो है मार खोपड़ी पिराए लागे है, खड़े खड़े देखती हो, उतरौती नहीं हो। रुको रुको, हाँ उतराइत है, रुको। वाह रे बच्ची, ऐसे धर लायो खोपड़ी पे, यहाँ कम से कम तरे कुछ धर लेहे होती, आके बिड़रिन मोट मोट बना के धर लेती। यो बताओ तो हमका, यू का आय लइके आई हवाए? बताओ, ये दिया आई हो, शादी क्यार बहना दिया आई हो कि यू कोनो कलाबाजन क्यार गिफ्ट आय दिया आई हो? हैं? इससे तो ज्यादा लड़का बच्चा होत हैं तो कलाबाजनी होती हैं, गाना गावे तो वत्ता आदमी दे देती है। बताओ, आवत है साड़ी देती है, उका सब सुहान की सामान दे, सब सारी सामान उका देती है। और बताओ, तुम शादी में यहाँ आई हो दिए, अ कि भिखारी के दिए आई हो? साड़ी लइबो कहे हो तो ना इमा पेटीकोट लाई हो, ना इमा चूड़ी बिंदी है, ना रंग है, ना सेंदूर है, ना ब्लाउज है। हमका कुछ तो नहीं पता चलत है कि इमा का लइके आई हो, खाली यू लागत है साड़ी आय आग धरी है इमा। बस बाल्टी लाई हो तो वह फूले के लइके नहीं आई हो, स्टील के बाल्टी लइके आई हो महा झज्झड़। हाँ? देखो अम्मा, जौन हमरे जुरा जुहान, तौन हम लइके आएन। काहे से नी कि बादर बूंदी रोज होत, गेहूं काटे खेतवा में परे रहे, फसल अबही तैयार नहीं भई है कि हाँ, पैसा छूट जाते तो कुछ बड़ा ले आइतन। अब जौन हमरे रहा है, वो हम ले आएन। और रही बात दे ले के, तो शादी ब्याह में कोई करे दे ले से नी नहीं पूर करत है। जो कोई ब्याह करत है, दिए को है परत है सब। बदरी सहारे तलाव फिर के नहीं बैठा जाते है कि कोई दे के आई तो हम देबै, ये ऐसे नहीं होते है। अब जतनी हमरे औकात ही रहे, जतनी हमरे क्षमता रहे, उससे बढ़ी के हम ले आए हैं। रही बात बर्तन के, तो नहीं हमरे पास ज्यादा व्यवस्था रहे, तो हम फूले बाल्टी नहीं ले पाएन, तो हम अपन स्टीले के बाल्टी ले आएन, लेकिन लाएन तो। अब देखते हो अम्मा, तुम इधर कई दिन से बादर बूंदी होती है, हैं? कहूँ कहूँ तो वर्षा है, खूब पत्थरों पड़ गए हैं, तो हमरे यहाँ गेहूं भर तो सब वहन बेकार हो गए हैं, कुछ नहीं रह गए हैं। यो कहो, अब कोटा के सहारा रहे थोड़ा, तो कोटे पर का कार्ड कटि गवा है, वहू पर का नहीं मिलते है, तो का कीन जाए बताओ, कैसे खावा जाए, कैसे का कीन जाए? तो जब अपने हम सबके नहीं जुरा जुहाते है, तो का लेके आई हम बड़ा, जौन दे देहन है, यह बहुत हुए। हाँ? बताओ, सब कुछ पानी बरसी गवा तो तुम्हार रेगा होइगा, गेहूं धान तो नहीं ज्यादा रहे, कुछ तो नहीं लायो, ना चाउर लाई हो, ना आटा लाई हो, ना तेल लोन लाई हो, कुछ तो नहीं लाई हो, तो कम से कम यह बाल्टी लाई रहा, यह ढंग की लाई होती, फूले के बाल्टी ले आई थी, गिफ्ट लाई हो, वह 10-20 रुपया कहूँ होई, साड़ी लाई, वह 150-200 रुपया के होई कहूँ, हैं? ऊपर से कहती हो कि हम जतना दे देहन, उतना बहुत दे देहन है, इमा का दे देहे हो, इमा कुछ तो नहीं देहे हो। जतना तुम कहती हो, इससे ज्यादा तो हम औती हैं कलाबजनी गाना गावे हमरे दुआरे बैठी कहीं उनका दे देती है। हैं, इमा कौन बड़ी बात होई गई? अब हम जब तुम्हरे हियाँ बियाह परा रहे, तो देहे रहन बढ़िया, सोने के सुई धागा देहे रहन, 10,000 के मिले रहे, और 5,000 के साड़ी लेहे रहन सिल्क बनारसी वाली, और वह हम टिकावन देहे रहन 1,100 रुपया। हम तो अब सिला नेवता सब बाँट गाँव भरे में यहाँ, तो हम तो अघाई गेन। का करी, छकी गएन खूब कसिकाए। अगर अतना हम खरीद के अपने हियाँ धरे होतन, तो हमार बिटिया दुई डीसीएम लइके सामान जाते लादी का, जतना सब कहूँ बाँटी आएन। अब आज बताओ, हमरे घर में देखो का, कोनो गिफ्ट लेहे आए रहा, कोनो साड़ी लेहे आए रहा, कोनो बाल्टी लेहे आए रहा, कोनो भगवाना लेहे आए रहा, कोनो बाल्टी प्लास्टिक के लेहे आए रहा। बताओ, हम सबके हियाँ सब कुछ दे आएन, सोनो चांदी दे आएन, और हमरे हियाँ तो कोई गति के बर्तनो नहीं दीन। आओ, अतने हम लइके जो भेज देबे बिटिया कहियाँ, तो का कहिहैं ससुराल वाले? यह कहिहैं इनके गाँव मोटरियो नहीं आई कि मोटरी आ जाते शुद्ध। बताओ, अब हमका दिए के परी मोटरी, तो अब अपने घर से सब मिला के दिए के परी ना, हैं? तो हमका देहे का फायदा भवा है कि सब कहूँ बटबो के है ना, तो का फिर अपने घर से देई? ना देई तो बेइज्जती करवाई, तो का करी, दिए के परबे करी। कम से कम लइबो केहे रहो तो जत्ता हम देहे रहन, जौन जौन चीज देहे रहन, वह चीज हमार लौटार देतिउ, तो काहे हम काज कहक परते? सुना अम्मा, ज्यादा कोई के यहाँ कहा न चाही, चुप्पे आँखी मूंद के धर लियो, जौन जो कोई लावे उका धर लियो। जब कोई करे ना दिए क होई तो ना देहो, लेकिन उके मुँह पर काहे उका सुनावे लगती हो? हाँ तो ठीक है, ले तो लेबे करबे। अब सिला जब परिहे तुम्हरे घर मा शादी ब्याह को, तब बतइबे। अरे अम्मा, लड्डू वड्डू कुछ दई दियो बिटिया, खींच बहिना आवा होई, तब्बे तो जाई। लड़कन खातिर न ले जाई का कुछ? जैसे जेबे तैसे लड़का कहिहैं, अब की दादी खिया लेके गई रहा तो दादी दिहिन जरूर होइहैं कुछ। हाँ? देखे भैया बहिनी, बताओ, सामान इतन के लेके आई हैं, बल्टी लेके आई बा स्टील के, 10-50 रुपया वाला गिफ्ट लेके आई हैं, साड़ी लेके आई सस्ती सस्ती, और मंगते हैं हमसे कि लाओ लड्डू पेड़ा दे दियो इनका। अब्बे लड्डू पेड़ा देती है, देखो तो खाए ले हैं। कम से कम अच्छा सामान बढ़िया लाए होते, जितनका देहे रहन उतनका सब लाए होते, देहे होते तो हंसी खुशी तुमका लड्डू पेड़ा देते न अब्बे, लड्डू पेड़ा नहीं दिया अब्बे। अब लड्डू वड्डू का दे तुमका, जौन लड्डू आए रहे तिलक में यहाँ तो सब गाँव भरे में यहाँ बंटवा देहे हन, सब रिश्तेदार आए रहे तिलक पे जाए खातिर उनका दे देहन है, अब बचबे नहीं कीन है तो का दे दे? तुम बन जातो गाँव के एरिया ही तो कोई बात नहीं है, आगे पीछे चला करी फिर कबो दे देबे, और रिश्तेदारन का जरूरी रहे तो जौन रहा तो सब रिश्तेदारन का दे देहन है तो का दे तुमका? उतने ज्यादा मंगाई को नहीं रखे रहन कि जो कोई आई तो सबका दे देबे, जत्ते रहा वत्ते मकान चला ले हैं। अरे जितना लड्डू पेड़ा मंगती हो, वह तना अच्छा सामान लेके आई हुए तू। सामान लेके उल्टा सीधा ही हम मंगती हो कि लड्डू पेड़ा लाओ तुमका, तो लड्डू पेड़ा कहाँ से दे दे? अरे ढंग का सामान थोड़ा लाई होते तो एक हारी तुमका हम दऊ देते, न लड्डू पेड़ा देतन तो एक डिमकी गुड़ तो दइन देतन, लेकिन जब सामाने नहीं ले गतिका कुछ तो का दे दे? चलो यहाँ से नहीं, अब भागो। हाँ? देखे भैया बहिनी, जब से आए हैं तब से दिमाग खराब के हैं पूरा। हमका नहीं तनकी खाए खाए मिठाई, लेके धर लिए अपन मिठाई। जाइत है अम्मा। हाँ तो जाओ ना, काहे खड़ी खड़ी मुँह देखती हो? ला उल्टा सी सामान डार दीहिन है, बस छुट्टी पाए गई। जाने भैया बहिनी, जौन कहते हैं बूढ़ा तो बात सही नहीं आही। ये जौन सब हमका दई गई रहे सब रखे हैं वही। साड़ी रखे हैं तो अपनी बहिन के बिटिया बियाह में जइबे तो बढ़िया पहिन के जइबे। जौन टपे दिहिन है तो वो अपनी बहिन की बिटिया के यहाँ दे देबे तो हमार बहिन खुश होइ जाई। यह सोची कि हमार बहिन कम से कम हमरी बिटिया के दिहिस तो कुछ सोने के सामान। रही बात बल्टी के, तो बल्टी धरी रहे हमरे बियाहे के, चलान नहीं रहे, बियाहे के रखी रहे, हमका लागी कि तनी ठीक ठाक है तो यहाँ दे दे, तो वह बल्टी दे दे हैं, तो हम कुछ खरीदे थोड़े है। चलिए अब अपनी बहिन के बिटिया के शादी है, वही में यहाँ तैयारी करी, चले जाई दावत करे। अम्मा ओ अम्मा, हमार मटरी टरी लाए हैं, तनी उतरा लियो। अरे हमका तो लागत है प्रभावती के पतोहिया आई है। ये तो देखो कितना बढ़िया सामान लेके आई है सब। बताओ साड़ी लाई है, ऊपर उधर सब सिंगारो सामान है, चूड़ी उड़ी सब है, आए बैग वैग है। हमका लागत है बहुत बढ़िया बढ़िया सामान लेके आई है। हमहू उनके लड़का के बियाह भा रहा है तो दुल्हन के यहाँ साड़ी कपड़ा देहे रहन, सुहाग के सामान देहे रहन, मुँह देखाई में यहाँ पायल चांदी के देहे रहन, 1100 रुपया देहे रहन। देखी तो भला सामान तो सब है बढ़िया सहीगर देखात है दूर से नहीं, लेकिन देखी वो ओरिजिनल आही कि सब डुप्लीकेट आही, इतनी सारी सामान ले आई हैं। देखी वो सामान तो पता चले का लाई है का नहीं लाई है, ना लाई हुई है तो पूछबे वो एक बार के जब पायल वायल लाई हो कि नहीं लाई हो। आई थे पतोहिया, आई थे, उतराई थे, बत्ती देर से खड़ी आई हो, तुम्हारे गरुआ आ गई हुई है। अरे पतोहिया, अत्ता गरु लाद के लइके आई हो तो तुम कम से कम और कोई के अपने साथे लेहे आए होती, थोड़ा आराम मिल जाते। अरे अम्मा का बताई, कहन तो रहा लेकिन सब अपने अपने काम में बिजी रहे, कोनो टाइम में नहीं रहे, सत्तारी नहीं रहे तो का करी, हम कहन लाओ ये सब धर दियो, हम लेहे चले जाओ। अरे दादा रे दादा, चाउर देखो कितन के लइके आई हैं, अतने मोटी मोटी टूटी टूटी सब खंडी भरी इनमा। आए हम बताओ देहे रहन तो बढ़िया लालमती के चाल एक चावल बड़े बड़े देहे रहन, अब इमा चाला जाई तो इमा 5 किलो चावल न निकरी हैं। अरे अम्मा, चाउर और चाले के यहाँ कोई के टाइम नहीं मिला, अतनी जल्दी बियाह तय होइगा कि कुछ पूछो ना, तो अब नेवता देहे रहो तो बहना तो जरूरी रहा दिए के यहाँ, ना देते तब हो कहती नहीं दीन है, तो कोई तैयार नहीं रहे घर में, सत्तारी नहीं रहे तो कितना चाल डरते। तो अम्मा कहीं नहीं जाओ, यहाँ दे दियो जाए, जब उनके वो खाना दाना चली है पछोरी है, वो बनाई है जब सब, तो वही में यहाँ चाल पछोरी जाई, तो उनमें कौन बड़ी बात हुई गई। और रही बात साड़ी के, तो अम्मा गई रहे बाजार, तो साड़ी कपड़ा और सिंगारिक सामान और बैग सब लेके आई रहे हुए से नी। अब लेके आए हैं हम दिए, देख लियो सब कुछ अच्छा है कि नहीं है। हाँ और का, वो तो हम देखता है कि कितना बढ़िया सामान लेके आई हो। बताओ, 200-200 की साड़ी हुई है, मुश्किल का साड़ी लेके आई हो, तो 150 का चूड़ा मिलत है सट्टी बाजार में, वह चूड़ा लेके आई हो, सब सिंगार के सामान है, वह पूरा बहुत बहुत 100-150 का होई, और बाकी 100 रुपया के और कहूँ 150 का बैग होई, तो सब मिलाए के यहाँ कत्ते बताओ, हजारों 1200 रुपया नहीं तुम्हार पूर भए, और वह में यहाँ तुम्हार पूरा न्योता होई गवा है। ऊपर से कहती हो लाए हन यह चीज लान, वह चीज लान, ना चाउर गति के लाई, मेरी खंडी भरी है उमा। हम तो तुम्हरे ही अतना सब कुछ दे के पूरा बर्बादे हुई गेन, बर्बादे। बताओ, और पायल देहे रहन चांदी केर भला, वो लई हो कि नहीं लई हो? तुमका याद है कि नहीं याद है? तुमहन का देहे रहन हम। अब अम्मा, हम ये पायल के बारे में तो बताए न पइबे, काहे से नहीं कि हम तो बियाहे मा रहन, हमका जितना सामान मिला रहा है, उतना सारा सोने चांदी के सामान तो वत्ता तो हमरी सासू अम्मा सब ले लिहिन है, हमका कुछ दिहिन नहीं रहे। तो हमका जौन आज लेके दे दिहिन है, हम जो जानेन तो लेके चले आएन है। बाकी का चीज है, का चीज नहीं है, वह चीज अब उन्हन से पूछिहो तो पता चली, रखे हैं कि बेच दिहिन है। अब हम का करी बहिनी, हमका तो सब रिश्तेदार भर और गाँव वाले भर मिलके परेशान कर दिहिन पूरा। बताओ, सबके शादी ब्याह होत रहा तो हम कतना कतना देत रहे, तनी हंसी खुशी सबके जाइत रहे। और बताओ, हमार परा तो हमका तो सब बिल्कुल सब दुखी कइ दिहिन, दुखी। बताओ, लइबो कीनी तो भला एको बर्तन ले अइती, या फूले के थरिये ले अइती, न फूले के बल्टीन ले अइती, हैं, न कोई औरिन सामान ले अइती, कोई सामान बताओ लेके नहीं आई हैं, तो सब दुखिन तो कइ दिहिन। चलो अम्मा, अब होइगा जौन तो होइगा है, जत्ता जो कोई लावा तो ठीक है, अब जाइत है, वो छेना तो बनवइबे के है, होई हो सबके खातिर, तो लाओ दे दियो, तो लेहे जाई अपने घर का, तो हमरे घर मा सब कोई खाए ले। अब जइबे जैसे तैसे पूछिहैं कि गई रहा हुआँ कपड़ा लत्ता लेके, सब गठरी मटरी तो पाए होई हो कुछ, तो लाओ खाई तो का बताए दे। अब वहाँ कहत रहे, लाओ दे दियो कुछ, ले ले चले जी। अब सुनो बहिनी, कान खोल के, हाँ, हमरे घर मा नहीं है कुछ लड्डू पेड़ा मिठाई बर्फी छेना, कुछ नहीं बनवाए हैं। जाने, जो कोई लावत है बढ़िया बढ़िया सामान, ओकी खातिर रखे हैं, एक आध पीस ओका दे दीन जाते हैं, और बाकी कोई खातिर नहीं रखे हैं, कोई का न मिली है, सब कोई दुखी कर दीन है हमका, कोई खातिर नहीं लायन कुछ। अब जाए अपने घर मा, अपनी सासू से नहीं पूछे जाए, तुम्हरे घर मा जे बियाह लड़का बिटियन केर परे हैं, तैके हम सबके हम सब कुछ देहे हैं, सब पतवाहन को देहे हैं, कोई बिछिया देहे हैं, कोई पायल देहे हैं, कोई अंगूठी देहे हैं, कोई कहीं कुछ देहे हैं, सब कुछ देहे हैं। और हमरे परा तो बताओ कोई नहीं दीन है। अब अपनी सास से पूछो जाए तो बताइहैं, अब का भूली थोड़े हैं, सब याद होई जौन जौन सामान देहे रहन। हमका का देहिन है? हमका देहिन है डौरी भर खाली चाउर, वह मोट मोट कोटा पर के निरी किनकी भरी है, उमा चाले जइहैं तो आधे न निकरिहैं। यही से तो कोई खिया नहीं दिए वाला होते है। उमा अम्मा, हमार कोई गलती नहीं है, अब हम का करी? अब भैया जौन सास महारानी हमारी देती है तो हम सब कहूँ दे आई है, उमा हमार कोई गलती नहीं है। तुम्हें जब जाए तो पूछत आ जाओ, हम चली अपने घर का। हाँ तो ठीक है पतोहिया, जाओ तुम, अब न बिना मतलब मूड खराब है, कुछ बोल बाल देबे तो तुमहू खराब लाग जाई कि अम्मा हमका कुछ कह देहिन। बाकी तो तुम्हरी सास से हम निपटिन लेबे, बाद का मिलिहैं तो बतइबे इनका। देखे भैया बहिनी, या क्या चीज बूढ़ा के याद है कि का इनके यहाँ देहे हन, का नहीं देहे हन। बताओ, कोई आवत है, तना कोई ठाढ़े थोड़े कोई करे मुँह पर कह देती है, अपना आपस में घर में बतला लेती है कि हाँ, वो चीज देहे रहन, वो चीज देहे रहन, तो कोई नहीं लावा। ये तो सबके मुँह पर है भड़ा भड़ कह देती है कि हाँ, यू नहीं लाए, वो नहीं लाए, वो नहीं लाए। हम का जाने, अपनी सासू अम्मा नहीं है, वो जाने, हम का जाने। चली बहिनी, नेवता तो बहुत करे गए इतने दिन, मगर ई तनका नेवता कहूँ नहीं सुनेन कि जहाँ जाओ तहाँ आदमी मारती है। चली बहिनी, अब सामान या धरवा दे भीतर, कतनी है नहीं है, मैं कोने भरे तो है नहीं, अतने बड़े बड़े हमरे घर मा कमरा बने हैं, या कोनियो भरे तो नहीं है, रखवा दे चले, त कह जाई थे अपने बेटवा से नहीं कह दे जाए, सब सामान दिए वाली खरीद लावे जाए। सोचे रहन कि सब कोई दे तो हमका न लिए परी, लेकिन अब बिना लेहे काम न चली, तो जइथे मंगवा ले एक आधी बल्टी फूले के रे, गुड़ धोवे के तसला, और लोटा, और सब कुछ मंगा ले, जंगाल द्वारे चार खतिन, बटुआ, सारे सामान मंगा ले, तब फिर आगे काम करी। चली कह दे चले अपने बेटवा से नहीं सब सामान वामान खरीद लावे, सामान खरीद के यहाँ और रख दिए घर मा। यही से नहीं कहा थे आजकल कोई के दिए वाला कुछ नहीं होते है, सबके हियाँ दे देहन तो आज पछताई थे, ना देहे होतन, वह पैसा बचते तो आज अपनी बिटिया के सामान दे देतन तो हम ट्रक में लाद के लेके जाते। ससुरारी वाले खूब खुश हो जाती, कहते हमार पतोहिया तना अपने मइके में सामान पैसे। अरे काकी उतरा लेवा जल्दी जल्दी, बहुत गरू है बर्तन, का करी, बड़ी पिराए लाग है, उतनी दूर से लेके आए हैं बाजार से। चली देखी चला, आवाज तो मालूम देते ललकिन के री, ललकिन होई तब तो बढ़िया बढ़िया सामान लई होई सब। कहत तो है कि मार गरुआ गयन, गरुआ गयन है तो जरूर कुछ अच्छी सामान लई होई बढ़िया, वहे से आए। अरे काकी, खड़े खड़े देखते का हो, उतराओ जल्दी, हमार मार खूब बड़ी पिराए लागी है, तो तुम उतरौती नहीं हो। कहते हमार गरुआनी जाइत, गरुआनी जाइत है। चार ठौर बर्तन लेके आए, वह सब स्टील के, उबुक तुबुक, वहाँ गिलास कटोरिया सब हैं, बतौते हैं हमार गरुआए गए हैं। ठीक है काकी, फिर ये दो सामान लाए हैं, या पर्स लाए हैं, 500 की पर्स आई और किचन सेट है, इमा 51 बर्तन है सब, तो सब मिला के 5-6 हजार की सामान हुई गई है। तो इका ले ऐसा करो, याद रखियो, या तो फिर लाओ कॉपी पे यहाँ हम लिख देई, नहीं तो भुलाए जइहो। हमरी सासू अम्मा कहिन ना है कि बता दे, लिख ले हैं। यो बताओ, पहले हमार गठरी मटरी कहाँ है? आए, गठरी मटरी कुछ नहीं लेके आई हो। वाह काकी, तुमका देखात उखात नहीं है का? बताओ, अतने बड़े बर्तन सबने धरे हैं, पर्स धरी है, और वही तुमका गठरी मटरी बाकी है, गठरी मटरी नहीं देखाते। बस यह होइगा, ई बर्तन ही सब, बर्तन दे दे हो, बस होइगा बियाह नेवता सब। बर्तनो लइके आए तो सब स्टील के लइके आए, भला इमा फूले केरिया का दे होती तो माना जाता कि नेवता आए, ना इमा टिकावन देहे हो कि 1000-1100 टिकावनिन दे दे, वहउ नहीं देहे हो। यह तना नेवता सब कहूँ लइ जावा जात है। और काकी, तुमका एक चीज याद देवा दे, कबहू तुम सासू अम्मा से नहीं हमरी कुछ उधार लेहे रहो राशन पानी में यहाँ, हैं? पता नहीं, हमका तो नहीं याद है कि हम कब लेहे हैं कुछ। एक बाजी कोई सामान लेहे हो, वहे से नहीं सासू अम्मा हमरी कहिन कि अब हम लइके न जइबे और घर से न देबे अपने, जौन उनका देहे रहन तो लौटाए के नहीं दिहिन है, वहे में अपन काट पीट ले हैं। हाँ? देख ले भैया बहनी, का बताई, आए कुछ दिन पहिले इनसे कुछ राशन हम लेहे होबे, नहीं याद रही, नहीं दे पाएन, नहीं देहन, तो बताओ या कौन बात भई कि हमरी बिटिया बियाह परा तो वही नेवता पठाइन है, तो बताओ वही में यहाँ कटुआ देहिन है, यहू तना कोई करत है? बताओ, हम तो इतना पछताए रहन, इतना पछताए रहन कि कुछ पूछो ना सबके हियाँ दई के, ना देहे होतन तो आज कम से कम पछतैतन तो ना। अरे काकी, उधर का देखती हो? हमरे लंग देखो, कुछ मीठा उठा बनवाए हो तो लाओ दे दियो, खाए ले तो जाई। मीठा ले हो, तुमका अब्बे मीठा खवाई ते कस के, बहुत मीठा खाती हो तुम। चली जाओ इधर से, ले ले उठइबे मंगरी तो मीठा मीठा तुमका दिए लागब अब्बे। बहिना लेके आए हैं उल्टा सीधे क्या रे, मीठा खा मुँह फैलाए हैं, बहुत मीठा खाते हैं। देखे भैया बहनी, कौन हाल भए हैं हमरे दिए के नतीजा आज हम देख लेहे हन। यह से कहते हैं कि कोई खिया होए शादी ब्याह तो अब दिए वाला नहीं है, अपनी बिटिया लड़के के ब्याह होए तो खुद खरीद के दे दियो, सबसे अच्छी बात है। हम देहे हन तो देखो हम आज भर पाए हन कि कोई कुछ नहीं दीन है हमका, पूरा खर्चा अपने मूड़े उठावे परी। बाकी आज की कॉमेडी वीडियो कैसी लगी, कमेंट करके जरूर बताओ। और हाँ भैया, हमारे चैनल को सब्सक्राइब, वीडियो को लाइक करना न भूलो। बाकी मिलते हैं नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय।